खुटावा कांकर पाए है, तब ठीक है यार। तू का का पाया है? हम तो चाउर अकेल पाए हैं। तबे ही तो कोहड़ा आता है। तो कहिए मचक्कप चढ़ के बैठे, कहाँ मोबाइल देखा सारा दिन? का भा? का भा, कहीं खेते में का कुछ करा नहीं सकतू? घरा तो कमो करत रहे, खाना पीना बनवे के रहते, का हुआ खेतों में चली करी का? बहुत करती आई, बने खाए लेती है, तीन मने खाना बैठी है, मने कहता खेते बारी में कुछ कराए ले। घर के तो कमो करी थे। हमेशा छाहरन के काम लखा तू बहुत करिया हो, डेरात हू तू। तू हमरे गोराई पे काहे जात हू? तू लगा ला फेयर लवली, गोर होई जा। काहे के ना जाई गोराई पे? चला खेते में करा तू हमरी खान। घर के तो करी थे, ना करब खेते के काम। कान कहाँ भगवान आता तलाक करे दे, कोनो भिखारी से बियाह होई जाए, ठीक रहे। कहाँ हो जा भिखारी से, मैं कहाँ होई जाए? तो का करी, रुकी के जाई हम? के हा तू? हम भिखारी है, हमके तलाक के नाम लेती है, तलाक हो जाए, सदी हम से कह ले। पागल हा का तू? ऐसे हम सब झगड़ा के तोसे बियाह कर लेब, जे के हुआ वैसे? पागल ना ने, भिखारी है। भिखारी है, चला जात मैं बियाह कर लेबे, हमरे सबके मनसेधू वहाँ। अरे का भाई, हमरे अंदर का कमी है? का कमी है? हम सब मतलब देवरान जेठान होके लड़ी, ओकरे बाद जैसे बाहरी से केहू आवा, हमसे से बियाह करे तू। तो बीच में का करे, हमार नाम लेत हू, हमार सबे कहे। अरे तब झगड़ा होत है, हमार कुछ भी कह सकत मनई। नाम गंदा होत हमार। नाम गंदा होत है। कुछ होत दे तो फिर जाई हम। अरे कुछ बा ना है। कुछ खानी दे दे, भूख लागा है। खाना बनाए ना आवा हमरे। तो हम का मोबाइल नंबर दे दे, हम बात के टाइम पास कर लेब। बिना सिम के मोबाइल हम खुदे चला दे तो का कहाँ से नंबर दे दी हम? चला जा, हमार सबको खोपड़ी खराब या, खुदे कहाँ से आई जात है तू? खोपड़ी खराब है, ठंडा तेल मालिश करा। ठंडा तेल जा ले आवा दे, तो फिर बहुत मजा आना ठंडा तेल तो। तनी से गेहूं दई ना पावती, ठंडा तेल हम कहाँ से तोका देई? हम कहाँ से देई? जब कहा तई नाही आए गोहूं, तबे नहीं समझ में आवता, बैठा है एक घंटा। दे दे भगवान तोरे जोड़वा लड़के देइहैं। जोड़वा लड़किया? हाँ, मतलब एक ही तोरे, एक ही उनके। नाही रहा है, हमरे सबके लड़कियां यहाँ जा, अब ना चाही। हमका लगा तू सब बनी बाप की बिगड़ी बिटिया हो। जा, जा, ही तो हइये हम सबका। ये घरे में अगर रहे के है, तो मिलजुल के सब काम करे के होए, बताए देत ही। अबे तक जौन करत रहे, उहो न करब। तू आपन करा, हम आपन करब। पगलान यहाँ का आए? ए बाबू, माई, भौजी, बहनी के वहा? के आटे? अरे हम दिलीप कुमार भिखारी। का बा? भौजी भीख दे दिया। हमरे कुछ बाओ ना है, बाद में आए ले जाया। यह 10 जनी कह के मारे हमार 1 कुंटल गेहूं चावल गाँव रुका है तोरे। जेकरे खेत रुका है जाला आवा। हाँ, ना ले भैया। एक बात बताई। हाँ। भैया जिन बोलो, चाहे भीख दूँ चाहे नहीं। भैया कह दे, हम कौन बुराई है, बहुत ऐंठाता है। अबे भीख मांगे आए हैं, ऐंठता हुआ ढेर के। अरे भैया का भात भट्टी हटाई दे, हुआँ दूसर कुछ लगाई दे, अच्छर कौनो तो। दूसर कुछ लगाई दे। सरौता वाला साहब लगाई दे। जा तो ढेर के बकवास करा ही खड़ा होइके। का बकवास, तो ऐसे ऐंठी है जैसे लागत है तो हम कुछ लागी। का हमरा दौरनिया से अकड़त है ढेर के? अकड़त का इनसे मांगत है, कहत है, "भौजी हमका दे दे भीख उख," कहत यहाँ ना, बाद में आया। अब बतावा, सब नहीं है कह के लमसम सही में 1 कुंटल रुका है तोरे गाँव में। अरे तो जेकरे खिया जाओ, ओसी मांगा का, इनका अकड़त है हियाँ आए के, जब हइये ना तो कहाँ से दें? अब इन्हों खेत रुक दुका ना दी, अब रुका ना ने अब। चला अगले दाई आया, दुगुना ले ले है ना। 6 महीने पर आई थे, वही में नौटंकी झारत है सब जनी। तू सब भीख मांगे आवत है, लड़ाई आवत है हियाँ? ये हमार धंधा है, हम लड़े ना आवत है। चला ठीक है, धंधा है तो ठीक है। भौजी, कहाँ के आटा खात ही ये? कौन तो सी मतलबवा है? ना है, मतलब कुछ ना है, लेकिन हाथ हो देखे के मतलब लागत है एकदम क्लीन, त्वचा मस्त है, ठीक है, देख। जा नजर जिन लगावा ढेर के, दुबराई जइहें। हम नजर ना लगाई, हम झरबो करी तो बताओ दिया, नजर झार दी, बहुत बढ़िया हम। झरते नहीं, लागत है तो सकलिन तू नजर झारत है। का बा, माँ सकल कोनो खराब है का? हमका लंजू पंजू जिन समझाई थे ने। नाही, तू बहुत अमीर मनई है, देखात है। हमरे गन्ना के फैक्ट्री है, हमार गुड़ो बनत है, भेली बड़ा बड़ा। तो उहे में रहा, का करी झोलिया लेके टहरत है फिर? अरे, ये हमार काम आई, हमार धंधा आई, हमार पूंजी आई, रोजी रोटी। रोजी रोटी, यही घामे में लेहे झोलिया टहरत हैं। भौजी, एक बात कही, गुस्सा बुझ ना। का बा? हम कहा थे, अगर जैसे तोहका घरे पैसे से ना पावत हो ना, हाँ। हमरे साथे चला। नाही, हम सब पाई थे, हमका तोहार जरूरत नाही बा। जा, ठीक है, कोनो बात नहीं यार। अब इस तरह भिखारी का तो मिलिए, मिलिए ना तोहका। नहीं, जरूरत ही ना है इस तरह भिखारी का हमका। नाम का बा हमार? दिलीप कुमार। जा, तो देखत ही तोहार एक्शनवे देख के हम। आई देखा, एक्शन का देखत, यही एक्शन हो तो नजनी कितना सब मरत ही। मरत ही। तू जा पहिले, तू इनका देख के ढेर के रोबाब झारत हन, एक सूख देखत हन। भौजी, सुना, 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 जा जी। भौजी, तोका एक क्रीम बतावत है, ओका सुबह शाम बकायदे तीन दाम मुँह धोए के बकायदे पूरा मुँह के धो, मतलब पूरा मुँह कइ के चार दाम लगावे के है। क्रीम नाम है सुरुक मात्रा, ठीक है? सुरुक मात्रा नहीं, रूप मंत्रा। सहूर नहीं यहाँ, यहाँ क्रीम का नाम बतावे। अच्छा, हमका लागत है, का होती कि कुछ क्रीमिया सही बता, तबे देखा भौजी हंस निकल गई। भौजी तोहरे पगलप्पनवा फंस दी, नाम ना आवत है, बतावे आया है नाम। I am Michael Jackson. चला जाना, हमरा गुस्सा लागत के है अब। धई दे जर गया गुस्सा। गुस्सा धई दे जर जाए कई के। अच्छा भौजी, एक बात बताई दे। का बा? तोरे घरे कल दाल बना रहा, का रहा बीच में? हाँ, बनी तो रही, तोका कैसे पता? फ्राई की रहा ना? हाँ। धनियो डाला रहा होए? हाँ। दतवा में फंसा है, ओका निकाल लो। बाबा। साहेब, 20 रुपये दे देते हैं। का होई हो? चाय पिए के रहा साहेब। चाय तो यार 10 रुपये का आवत। साहेब, गर्लफ्रेंडो के पियावे के है ना चाहिए। का हो, भिखारी होई के यार तू गर्लफ्रेंड बनाए है? ना है साहेब, गर्लफ्रेंड हमका भिखारी बनाए है। तो का करे, चाहिए पियावे जाता हो ओका? ओका ना पियावे जा साहेब, ओका तो हम छोड़ दीन, कल ऐसे नई दूसर बना ली नखी ना। यार, तू से त जैसे यार फेसबुक के आईडी बदलत है गर्लफ्रेंड। ना है साहेब, रोजी रोटी खातिर से करे के पड़ा, चलत फिरत काम होइ जात है। दे दे साहेब 20 रुपये। हमरे लगे है ना यार। तो साहेब जैसे का तो पैसा ले देखो तो कैसे देत हुए? अरे यार, फोन पे कई दीत ना। तो उहे ले कई दे फिर। अरे यार, डाटा ना है बा। हम देत ही साहेब। नमस्ते साहेब। नमस्ते, कहाँ हो तू? मैं ऐसे निकल पड़ा रहे महू। साहेब ला, हम देत ही, वाईफाई खोला फटाक से। अरे यार, तू भिखारी होई के यार मोबाइल चलावत है यार। अरे साहेब, कल नया खरीदे 35,000 के, लोमांडो सेट, लोमांडो। कौन सेट लोमांडो आ? एबे कंपनी तोका पता ही नहीं हो, इसे अभी पहले सबसे पहले हमरे सबके लगे ही आवत है ई सब। हाँ। अरे छोड़ा साहेब, हमका लगत पढ़े लिखे ना, ना। अरे यार, पैसा वैसा हमरे लगे है ना भाई, परेशान जिन करा। जा साहेब, बहुत कंजूस है। का हो बिरादर? हाँ। कौने से लौटे? यही गाँव नसावत है यार। ई तो हल्का हमका मिला, कहाँ तू एमे चलावत है ले? एक गाँव जात जात उबिये लाग जात तो चला आए हैं। आज बाद एक गाँव में आया जिन। काहे का? नाही आया जिन गाँव में। तू घूम लेवा करा हमरे कहती ना। हम ना जाब तोहरे कहती, करिए करिए मनई यहाँ सब। अरे त अनाजवा त ना करिया होत। अनाजवा का बतावत है? का का पाए है तू? का पाए का यार, उ फुटावा कांकर मिला है। फोड़ा खावा जाए यार फिर। आओ बैठा यहीं फिर। फुटावा कांकर पाए है तब ठीक है यार। तू का का पाया है? हम तो चाउर अकेल पाए हैं। तबे ही तो कोहड़ा आता है। ई कोहड़ा है ई? ओकर लागत देखाबो ना करत। हाय मेहरारुए त कही ही कि लई ले फुटावा कांकर। तो ओकर तो जनाए के चाही। अरे यार, तू तो ऐसे कर जैसे लागत है हम 10 बीघा खेती हम करत ही, बतावत है तू। मुँह में पानी आई है। चला, हुआँ का बा, चला का बैठा खा लीन जाए। अरे तो जाए खाते ना बैठे, हम चाउर पाई है, जल्दी वही चुराई ली। जा फिर हो जाए, देखिए कोनो हाथ दूसरे कहती। जा।